ए बप्पा, हमरे नउवा आड़ी बाड़ी में लिखाई दे, सब लड़का पढ़े जात हैं, हमहू जाबे। का रे सारे, तुम्हें पढ़बे? हाँ, हमरे पढ़े मन कहत है। चल सारे, मास्टर जी से बात करी। अभी मजा आएगा ना भिड़ू। बाबू, अबकी हमार नउवा लिखाई देबो। अरे काहे ना रे, अबकी हमार लड़का बड़ा होके डीएम बनी। रुको जरा, सबर करो। ए बप्पा, आवा, पढ़ा वाला मनैया बैठा है। मनैया ना रहता है तो मास्टर है। हाँ, हाँ, मास्टर है न, होइहैं। हाँ, चल सारे। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। मास्टर, नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया। मास्टर साहब, ये लड़कों का नाम लिखाइबे रहे। बैगन। सारे, नमस्ते न करबे? मास्टर जी, लंड से। कहो, इतना हरामी है लड़का तहार? का बताई मास्टर जी, बचपने से हरामी है साहब। का नाम है बाबू तहार? हे पढ़ा वाले मनई, हमार हग्गन प्रसाद नाम है। अरे मास्टर साहब, एका अमन नाम है। शाबाश बेटा। हाँ, हाँ, अमन ही बात है। बढ़िया मुन्ना। तोरे बाप के का नाम है? बाप का नाम चिदोरन बाटे। नाम अमन, बप्पा का नाम है चिदोरन। मास्टर साहब, तब जाई हम? हाँ, हाँ, जाओ, जाओ, ई रसीद लियो और काल तक अपने से ठीक से नउवा देवा भेजो। काल से तोहरे अंगुरी करम मास्टर।